आओ महाराज, बैठे, आवा। बैठे महाराज। तो हाँ झगड़ू बचवा, बताओ का करे बुलाया है? महाराज, उहे हमार जौन बेटउआ नान चफनुआ, वही सोचत रहे बियाह शादी होइ जाए तो ठीक रहा। आप सब घूमत टहरत हैं, आपके कतौ निगाह में लड़की उड़की होय तो बतइहैं गुरु। हाँ बचवा, एक लड़की बा निगाह में, ओकरे घरे पूछ के बताइत है। अच्छा, अच्छा महाराज। ठीक बा। पलाई बाबू। जिया बचवा, जिया। का रे सरवा, ई केकर मेहरारू आहे रे? हमार मेहरारू आय, आज बियाह किए है। का रे सारे, तैं एकदम से नाक कटाए देहे। वही बिदे पंडित जी के बोलाए रहे हम, तोहका बिदे लड़की देखे बिदे। अच्छा, एक काम कर, जब बियाह कइ ले, हे पंडित जी आए ना, इनकर गोड़ छू के आशीर्वाद ले ले। अच्छा, ठीक बा। पलाई पंडित जी। जिया बच्चा, जिया। कहो बच्चा झगड़ू, बेटउआ तोहार बियाहवा कइ लेहेस, कम से कम पतोहिया के मुँह ही दिखाई देता। अच्छा गुरु, दिखवावत है। पतोहिया मुँह खोल के दिखाए पंडित जी के। ए बाबू, पंडित जी से कहे दूसरे दिन मुँह देख लेइहैं। अरे ससुर, आज मौके से पंडित जी आए हैं तो आजे दिखाए मुँह, कम से कम वही बहाने आशीर्वाद दे देइहीं। अच्छा ठीक बा, दिखाई दे फुलगेना। अरे पंडित जी, तोहार मेहररुआ। मेहर।